देखा, पंचदीप अवधी कॉमेडी में आपके खूब स्वागत बा। एकदम फला फूला खावा भैया। आज कॉमेडी का हमार विषय हो, आप देखत न भैया, हमरे जौनपुर जिला में बहुत बड़ा हत्याकांड होइ गया। ऐसन हत्याकांड बहुत होता, लेकिन एहमें निर्मम हत्याकांड होइ गई बा भैया। एक भाई, कहत न भाई भाई के मीत होत है। अरे कसाई निकल गए भाई, बतावा, गर्दन उतार देहिस तलवार से। मनई कहत भैया, आजकल सब पढ़त लिखत न, कहीं भाई अधिकारी होइ जाबे तो पैसा कमाब, बड़ा बड़ा समाज की सेवा करब। अरे का समाज की सेवा करिहीं भैया, देखत ना है, दरोगा बन गए हैं। अब ओकर भाई गर्दन से उतार रहेस। अरे हमरे ई नाय समझ में आवत बा, अबे तक जमन सब थर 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 कांपत रहेन। भैया हमरे सुनम जब देखा तब बुलडोजर चल जाए, जब देखा तब चल जात रहा। अपराधी बाद भाई मारा गिराई दे, काउंटर होए में 24 घंटा ना लगत रहे भैया। हमें इतना समय बीत गया, हमरे तो यही ना समझ में आवत बाटे। न काउंटर ही होत बा अपराधिया के, न ओकर घरे गिरत बा। एका मतलब ई होइ गया, दबदबा बा भाई, मान गए, पैसा में बड़ी ताकत होत है। आ तू सब देखत होबा, हमें लागत भाई, गरीबई मनई सब सतावत है। जब गरीब मनई रहत हैं, कमजोर होत हैं, जवन अपराधी कमजोर होत हैं, उनके चाप लिहा जात है, और जवन बड़वार होत हैं, हमें लागत है सबई डरात भाई। और हाँ, एक बात ई बाटे, बतावा, उनके पास कौनो चीज कमी ना रहा। आप सब गए हैं, देखत है, घर दुआर जमीन बहुत बा। अरे तबो हवस पूरा ना होत बा, इन्हें तो पूरा हिंदुस्तान मिल जाए तबो कम पड़े, तबो कम पड़े। तो हे भैया, दूसरे के हिस्सा खाबा, कौनो प्रकार से सुखी ना रहबा, जाने। जैसे तू नहीं मरबा, वैसे केहू तोहू भी लेके आए। और जब केहू से बचा रहबा, भगवान ऊपर वाले कुल देखते ही हैं। बतावा, कितना अरमान से पाँच पाँच बहिनी में एक भाई रहा, अनुराग यादव, खिलाड़ी रहा। अरे शर्म आवे चाहे परिवार वाले के, तोहरे औकात हो अपने घरे में का खिलाड़ी निकाल दिखाओ, इतना बड़ा ना निकाल पउबे। खिलाड़ी निकाले पे देख करेजा चाहे, इतना छोटा लड़किया बतावा खिलाड़ी निकल गया। आज हमरे देश के दुनिया में नाम होते वह लड़किया के जरिए, लेकिन नाहीं, एक खिलाड़ी की हत्या हुई। बतावा, खिलाड़ी जगत चुप बा। अब तक और दूसरे के बात होत भैया, देखा, आप सब देखत होबा, कितना धरना प्रदर्शन जाम होइ जात हर जगह, लेकिन कुछ ना होत भैया। जानत कहीं के, गरीब, गरीब, गरीब। जब गरीब के मैटर आवत है, ऐसे ही होत है। कतम कतम धर्म हावी रहत है। लोग कहत हैं दूसरे धर्म मामला होता है, अब तक चल ही होता है। हमें तो लागत है सही बात है, चल जात है। लेकिन भैया, हमें पता नहीं कौन चुप्पी बा। और नेता जब ना आवत हैं, जानते हैं, बड़ा पक्षपात होत भाई, बहुत पक्षपात होत है। केहू केहू मर्डर हो जाए, कतौ देखो तो बा, नेता पहुँचत हैं, 20 लाख के सहयोग देते हैं, चेक देही 40 लाख के। अरे शर्म आवे चाहे नेता मंत्री लोग के, अबे तक पहुँचत हैं, कौनो नेता के अंदर से आता ना निकला कि हाँ, 20 लाख, 50 लाख रुपये हम आश्वासन देते ही, आश्वासन दे छोड़ा, ढेर नेता तो पहुँचते नहीं हैं। काहे जानते हैं? गरीब, कुल मामला गरीबी के बा। भैया देखा, हमार विनम्र निवेदन बा, जितना भाई लोग जात हैं, सच्चाई दिखावे ज्यादा प्रयास करें और सब मदद करें वही परिवार के, और मदद करे के चाहे। और भैया नेता लोग, तुम्हारे सब खाली वोटिए चाहे, वोटिए चाहे, दुखियारी के ना जा सकत है। बतावा, हमरे देश में भैया एक एक नेता है ना, एक एक नेता है ना, ब्याह शादी में ना 40-40, 74-74 करोड़ के जो नचनी नचाए देते हैं, लेकिन मदद करे के नाम पे पैसा ना देते हैं। एक एक मनई है ना ऑर्केस्ट्रा में 2-2 लाख गंवाए देते हैं, लेकिन भैया एमे मदद ना करते हैं। ऐसनो नेता पहुँचत हैं, ऐसनो नेता पहुँचत हैं, जब नाजायज फिजूल खर्चा करते हैं, बहुत पैसा उनके पास बा, लेकिन वही ना जा। और बेचारी बहिन रोज रोज के बुरा हाल होत बाटे। उ त कहत बा, जैसे हमरे पाते बा, वैसे उ देखे चाहत बाटे, लेकिन कहाँ पूर होत बाटे? कतौ मांग भय देश में, प्रदेश में कतौ मांग होत ना भैया। देखा, हमार कहे के मतलब ई भाई, सब जने कोशिश करा, मदद करा, न्याय मिले चाहे भाई साहब, और केहू के साथे ऐसन भैया कांड न हो चाहे, बहुत गलत बात है। वह बताओ, दुनिया के लिए कुछ ना है, लेकिन वह परिवार के चिराग खत्म हो गया। और पाँच बहिन कैसे जीही, और परिवार कैसे जिए? और इतना ही नाई बात बा, खतरा मड़रात रहे, ऐसे मड़रात रहे, अब के देखे भैया हो। आज सब कॉमेडी में ऐसे बना रहा। अगली नई घटना के साथ हम फिर मिलब। आप सबके बहुत बहुत धन्यवाद।